अरे भइया, कुर्सी लेटे के लिए नाई होत है, खाली बैठे के लिए होत है। उठत हो कि निकारी चप्पलवा आपन? तो चप्पलवा तो पहिरे के लिए होत है, मारे के लिए नाही। जवाब दे मा पीछे नाई रहबो, थरिया भर खाई लेबो और यहर वहर फारम भरबो। अपने किस्मत के खाइत है, तोहरे नाही। अपने किस्मत के तो कुत्तो खात है, कुछ कई के खाओ तब जानी। मने हो लियो, जब मिलता है खाने को तो कौन जाए कमाने को। सुधर जाओ, अबहीं समय है। हम बिगड़े कहाँ हन? भगवान जौन बिगाड़े के रहा बिगाड़े हैं, हम अपने तरफ से कुछ नहीं। हम जानते हैं दोस्त कि ऐसा पानी पीते हो कि खुदा भी नहीं जान पाता है, लेकिन जहिया पड़िहो चक्कर में ना, वहिया तुमका होश आई जे बेटा। ऐसा है ना, एक ठो कहावत है, हाथी चली जाती है, कुत्ते भौंकते रहते हैं। हमार कोई कुछ बनाए बिगाड़ ना पइहैं, कल्लू नाम है हमार, कल्लू। साफ साफ कहित है, सुधर जाओ, खेती बारी कइ ल्यो, जहाँ फायदा है। ई लोफरई मा कुछु नाहीं धरा है, जायदाद बिक जइहैं ओकरे चक्कर में, और जूता परिहैं अलग से। ऐसा है, तुहसे ज्ञान नाहीं मांगित है, ज्ञान धरो अपने पास। पैसा होए तो बताओ, पैसा होए तो देओ। मान प्रतिष्ठा और अनुशासन के पालन जब हम खुदे नाहीं किहन, तो तोय का करबे? जस बोयन है, तस काटित है। जितना किस्मत हमार खराब है, यह संसार मा कोई के नाई है। ससुरा टेंशन होइगा। अरे, ई का सिगरेट पियत हो? हियाँ लाओ, हम्मे दियो सिगरेट। तुहे नहीं पता है कि सिगरेट स्वास्थ्य के लिए बहुत हानिकारक होत है? सिगरेट पिए कैंसर होत है। और तू अमृत के घड़ा पी के आयो है, तुहका कैंसर ना होई, तू जौन पिए लाग्यो सिगरेट? हमार बात दूसर है। तै अपने बारे में यहाँ नाहीं सोचत हस, हमरे नस मा खून भरा है, तोहरे नस मा पानी भरा है। यही तो कहित है ना कि हमार बात दूसर है। हमार रोग प्रतिरोधक क्षमता बहुत बढ़िया है। तोहरे घस हम पौआ भरे थोरे हन। कलिहा जब तू कहूँ जात रहे हो, मम्मी पूछिन नहा कि कौनी ओर जात हो, और तू नाई बोले रहा, चले गए रहा, तो हम उनसे कहन नहा कि जौनी ओर बयार बही वही ओर तू जइहो। तो बताओ, कुछ गलत कहन? नाही पूत हमार, तू कुछ गलत नाही कहो है। अरे, एक चुट्टी भगवान से गलती होइ सकत है, लेकिन तुहसे नहीं। अच्छा चलो, ज्यादा मस्का न मारो, हम्मे दो 1 लाख रुपया, हम जाई गोला खरीद लाई, काल दिवाली है। 1 लाख रुपया गोला? बाप रे बाप, हमरे सात पुश्त मिलके ना दगाइन होइहैं। वही सब का दगइहैं, गोला दगत है तो जात है कोने में यहाँ घुस जात है। उनके सबके घस हम गोला से थोड़े ना डराइत है। ऐसा है, तनी कायदे से बोल, वोनहीं सबके अंश होत है। भाई गूगल से नहीं डाउनलोड भय रहा। हम्मे पैसा देव और हम कुछ नहीं जानित है। रुक जाओ, तोरे मम्मी से पूछ लेई। ऐसा है ना कि गरीबन के हाय और मेहरारू के राय कब्बो न लेक चाही। तू ससुरऊ लागत है घरहू से निकरवाए देहो हम्मे। अरे मेहरारू के चली चलाई है। देख, गैस सिलेंडर उनके नाव, राशन कार्ड उनके नाव, आवास उनके नाव, शौचालय उनके नाव, और उनके राय और सहमति जरूरी है। नहीं कहूँ चली गई रिसियाए के ना, तो हथोक तर के जाई और लतोक तर के जाई। कहो पापा, जब तुहार अतना फाटत है, तो काहे बड़ी बड़ी हाँकत हो? और ई बताओ तू, कलिहा तू 100 रुपया लिहो रहा, वह के का किहो, ओकर का लायो? कलिहा रहा धनतेरस, और धनतेरस का रिकॉर्ड है, अपने चिम्मचवे खरीद जात है खाली। तो मम्मी कहिन कि चिम्मच लई आयो, तो हम चिम्मच लई आए रहन। वही जौन चौमिनिया खावा जात है, वही वाला लाए रहन। वही जौन पाँच ठो नुकीला नुकीला निकरा रहत है, वही वाला लाए हन, काहे से कि सिंपल चिम्मच तो बहुत है अपने हियाँ। तो ई गलती किहे, वका नाई लावे के रहा तुका, तुका सिंपल वाला चिम्मच लावे के रहा। ई का है? आखिर चिम्मच तो चिम्मच, चाहे ई कनवा पकड़ो, चाहे वो कनवा पकड़ो, बात तो यक्के है। अरे बात यक्के नाई है बे, देखत हस, तोहार मम्मी जब गुस्सात ही तो जौन हाथे में रहत है वही बहाए के मारत ही। कहूँ चिम्मचवा बहाए के मार देहैं तो गड़ जाई कि ना गड़ जाई हमरे? कोनो सामान खरीदे तो आगा पीछा सोच के खरीदे के चाही बेटा। भगवान कसम बताइत है, परि जात हो सग्गे बाप, नहीं तो खूंटा उठाए के मारित तुका। खूंटा उखाड़ के काहे? काल कदाच फुलगेंदवा चली जाए अगर, और भविष्य में हमरे लड़के पूछें, जिंदगी में यहाँ का उखाड़ो, तो हम उनसे का बताइब? तुहका तो हम अपने जायदाद से बेदखल कर देबे। तू कौने चक्कर में हो? देखो, दिवाली का वादा किहो रहा, नवा पैंट खरीदे का। हमें नवा पैंट खरीद दो, फिर चाहे जौन करो। नहीं, कुछु नहीं खरीदब हम। का कहो? मने 8 महीना से हम फटहा पैंट पहिने घूमी पर नवा खरीदे के वादा किहे रहे हो, अब अइसन जगही फाट है कि देखहू लायक नाई है। मने हम फारेन है? तू नाई, मम्मी फारिन ही। मने उनके कौन गर्ज परी रही बे? एक दिन गई रही मंदिर, अउ हमसे कहा थी कि एक एक सीढ़ी छोड़ के चढ़ा कर, यसे चप्पल कम घिसी। बस हम एक एक सीढ़ी छोड़ छोड़ गोड़वा धरे लागेन। वही चप्पल घिसे के बचावे के चक्कर में यहाँ हमार पैंटिये फाट गवा। 4 आना क मुर्गी अउर 12 आना क मसाला वाला हाल है। भैया रे, यह साइत ऑटो रिक्शा बहुत जने गाँव के निकारिन ही। अई बैटरिया वाला बहुत बढ़िया रहत है, कौनो खर्चो नहीं लागत है डीजल उजल के। तो कहो तो एक ठौरे तुहू के यहाँ निकार दी, अपन चलाओ। हम ई ऑटो रिक्शा उक्शा न चलाए पइबे, हमरे लागत है शरम। अरे कल्लू भैया, जे किहा शरम, तेके फाटि गा करम। 10 रुपया जेबी में रही तो सभे हाल चाल पूछी। कुल मिलाए के पैसा है, अउ चाहे जैसा है। रही बात पैंट के, तो तोय टेंशन ना ले। ई बताओ कि पैंट के सिवाई कतना लागत है आजकल? पैंट के सिवाई 200 रुपया है पापा। अरे बाप रे, बहुत महंगा है। अच्छा, कच्छा सिलाई कतना है? कच्छा के तो 30-35 रुपया लेत हैं। अच्छा, तो एक काम कर, तै सिलाई ले कच्छा और लंबाई खाली एड़ी तक कइ ले। ई चिरकुटई हमरे बस के नाई है। जियब तो जियब शान से, नाई मिट जाब धुरिया धाम से। तै आज हम्में टेंशन दे दिहे, आज हमार मूड खराब कर दिहे तै, आज हम्में दारू पिए के परी। तुहका खाली दारू पिए के बहाना चाही। जहिया मूड खराब रही, तहिया कहियो मूड खराब है, आज दारू पीबे। और जहिया मूड सही रही, वही दिन कहियो कि जौन है, आज मूड बहुत बढ़िया है, आज दारू पीबे। मने सारा गलती तोर है। भले से हमार पूरा गलती है, मगर हमार गलती ई सोच के माफ कर दिहो कि तू ही कौन बहुत शरीफ हो। अबहीं गयो नाई तू? तू हमें जाए के मनावत हो भगवान से? अरे नाही, हम ई कहत रहन कि चौराहवा पर अबहीं नाई गयो तू। अबहीं थोड़ी न जइहें, जब तक पूरे गांव में यहाँ घर दुआरिया न दे दे हैं, तब तक थोड़ी न जइहें ये। अरे एकरे बात में न जाओ, हम ई कहत रहन कि एकरे हरदिया कब लगवइबो? अबहीं कूटेन कहाँ है का? अरे कूटे वाला नाही, शादी वाला हरदिया, जमहा बिना कूटे हरदिया लगावा जात है। एके का करियो हल्दी लगाए के? एके चाहे जतना हल्दी लगाए दिया जाए तो दूनो जन के जोड़ी एक्के मेर लागी, जैसे बिस्कुट के साथे चॉकलेट। इन्हें कुछ अता पता है नाई। एक जने वैज्ञानिक रहे, वह ई जाने करती शादी किहिन कि शादी होत का है। अब वह ई नाई जान पावत है कि वैज्ञानिक का होत है। यहके तो काम यही मेर है ना। एक बाजी हमार तबीयत खराब होइगा, लइ गया हम्मे भिनगा अस्पताल मा भर्ती किहिन। डॉक्टर कहिन कि इनके कुछ टेस्ट होई, तो ई कहिस कि हमार मम्मी तो अनपढ़ ही। एक ठो भिखारी आवा, कहिस, "भैया, 5 रुपया का सवाल है।" तो कहत है कि हम कम पढ़े हन भैया, हमरे बप्पा से पूछ लेव। ऐसा है, समय बहुत अमूल्य है, यहका व्यर्थ में ना गंवाओ। अम्मा, हम्मे पैसा देव, हम जाई चौराहे पर। ले पकड़, जा चौराहे। ई हम्मे 10 रुपया ना चाही, हम्मे बेवकूफ ना बनाओ। अतना महंगाई है, 10 रुपया में यहाँ कुछ मिलते नहीं है। अरे तुहका कुछ पता है, 10 रुपया में यहाँ 10 माचिस मिल जाई, फूंक दे पूरा गउँवा जरि जाए। अब तय कहत हस कि 10 रुपया में कुछ मिलबे ना करी। पहिले अपने फूकब, तू काहे परा हो चक्कर मा? देखो भैया, आजकल के लड़के कितने खर्चेलू हैं, 10 रुपया इनके मनन नाय भावत है। तो भैया बहिनी, वीडियो कस लाग कमेंट करके जरूर बतायो, और वीडियो अगर अच्छा लाग होई ना तो वीडियो लाइक और शेयर जरूर किहो। और जे गायत्री कार्टून 04 पे यहाँ पहली बार आए हो, पहली बार कार्टून देखत हो, तो भैया बहिनी चैनल सब्सक्राइब जरूर कर लो।